सोचनी नैहर से निमन ससुरार मिली हो, हमके सास ससुर भसुर का प्यार मिली हो। शादी कई के फंस गईली, हाय दैया दैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी। अब नाचो नाचो, हाय अब नाचो नाचो। ओ आई घूम के मैं यूपी बिहार लाई लूट के मैं। हाँ, आई घूम के मैं यूपी बिहार लाई लूट के मैं नौलखा हार। ओ मेरे घाघरे के 80,000 मुझे देना चाहे चार मीनार। अरे हमार बड़की जीजी, ई लहंगा उठाए थिरकत थिरकत इतना मस्त डांस करत है जीजी। कवन ऐसन खुशी का बात है जीजी? जौन कहियो खुशी का बात रहत है जौन दिना, वही दिन तू हमेर का लहंगा उठा के नाचत हो। या हमार बड़की जीजी, अपने खुशी में हमरो दोनों जनी का शामिल कर ले जीजी। अरे आ ललकी दखिनाई, आज हम बहुत खुश बाटी। सब कहत है ना कि भोरे भोरे का सपना सच होत है, तो आज हमार सपना सच होए के दिन आवा बाटे। हम सपना में देखे ना कि हमरे झिनकू बप्पा आज तनख्वाह पाए है पूरे 50,000, आ लाए हमरे हाथे पर रख दीनी, आ कहिनी कि ये हमार मटकी, चलो तका शॉपिंग कराए लाई। आ तका का बोलत है, अरे वो का बोलत है वो? जौन ऐसे झिलुआ रहत है गोल गोल घूमे वाला, का जाने का भुलाइ गएन। वो वहाँ चल तका घुमाए लाई, झुलाए लाई। आ जौन कुछ करे को है तौन खरीद लियो। आ जौन बाकी बचा पैसा तौन तू रख लियो। तो सही में आज हमरे झिनका बप्पा तनख्वाह पइहें पूरे 50,000। अब अपने मुँह से कहिने, फोन करके हमसे बताइन है कि हम अब की तनख्वाह अम्मा का ना दियाबे। अम्मा तुहे का पैसा नाहीं देती ना, तो ऐसे रहत, ना कुछ पहिना ना ओढ़ा, तो हमें नाहीं ठीक लागत है। हम इतना रुपया कमाई थी तो क्या का करती? तो ये हमारे बहिनी, आज हमार दिन बदले वाला है। ये मोरी मैया, तो मटकी सही नहीं कहती बे, आज पहली तारीख है। इस तो नाहीं कि कहूँ हमारे बेटुआ पार्टी बदल लीस, महतारी पार्टी छोड़ के मेहरारू पार्टी पे गए। हैं? अबहीं तक हमें रुपया देत रहे, हर पहली तारीख का लात है, हमरे हाथे 50,000 रख देत रहे, ले अम्मा तनख्वाह पाए ना रख लियो। अब ऐसे तो एक दिन पहले में बताते कि अम्मा रे काल तनख्वाह मिली, जाने रहे, बाकी अब की नाहीं बताइन। हैं, अब हमें का करी? ये ऐसा ना हुआ हमारे बेटउआ मटकिन का दे दिया कुल रुपया, मटकी का जो दे दी तो एक रुपया बचइए ना, कुल इहाँ खर्च कर दे दिए, कुल इहाँ चाट चूट के फिट कर दी है, ऐसा हम हुए ना दिया अब। अरे तो हमार बड़की जीजी, चला कुछ पकवान बनाओ, मीठा मिष्ठान बनाओ, जौन बड़काऊ का पसंद है तौन बनाओ जीजी। हाँ, हाँ, और का बड़की जीजी, कहियो खाना ना ना बनाते, तई खुशी में बनाओ जीजी। हाँ, आज तो 50,000 रुपया पाइबू। बाकी है जीजी, चला, चला, बड़कनू का रास्ता ताका। हम हो चली थी, इंतजार का घड़ी बहुत मीठा होता जीजी, हाँ, आज रुपया पाइबू, चला। सही कहते रे दखिनाई, आ चल हमरे साथे, तन्हा ना हो। माई, अरे वाह माई, कहाँ चली गया बा माई हमार, नाई देखाती। मटकी, अरे वाह मटकी। जा भैया कामे से आन बाटे थका माना, और तिनची खुशी दूसरा है रुपया पायन हाथ में केहू के थमाई देत, चाहे माई के चाहे अपने मेहरारू के, बाकी केहू नाई है, तेला कौनो नाई। ई मुड़वारी धइली थी, आ तिनची आराम करी थी। आ जइहें तो अपने माई के हाथ में सौंप देबे, नाई दुल्हन हमरे आ जइहें तो उन्हीं के हाथ में दे देबे। अरे राम हो, राम हो। वाला रिकाव गान तिनची नींद आवे लाग। तो देखाते नहीं, का बताई। कहूँ ऐसे पड़े पड़े हम निदिया न जाई। आइ गे दादा, आइ गे बेटउआ हमार, भले कहा मोटकी अबहीं यहाँ नाई पहुँची बिया। सही तनखहिया पाए है बेटउआ हमार, आ रखे हा। माई, पैसा लई माई। मटकी, चल शॉपिंग करा रहे मटकी। अरे पैसवा मटकी। शॉपिंग करावे जात है। रुका रहा बचवा, हमहू तहार माई हई, शॉपिंग कराओ तू मोटकनों का, सारी कमाई गंवाओ, एक पैसा लइ जाए देब तब तो ना। हमरे रहते हुए, हमरे जिनते न पइहे त मोटका खाते में एक पैसा नाहीं जा सकत। हाँ, हमार मुराई जाई त ओकरे बाद चाहे जेकर मन हुए ते रुपया लिए हमरे बेटवा कमाई। हे बहिनी, तिनची हमार मदद करो त सभे जने मदद करो। तिनची बढ़िया आइडिया दे के कर ले हम रुपया निकाल ली, हमारे बेटवा जाने ना पावे। हाँ, त हम जाइत ही धीरे धीरे, केउ जने कहा ना मोटकी से ना बनवरी ऐसे। अब की 500 नटिया नाई ला हमार बेटवा ना, 2000 वाली ला। ये 200 का ला है, आ 50 का पूरा गड्डी है, गड्डी ला। चल बुढ़िया चल, सरकाए ले रुपया उड़ाए ले। अरे मोटकी, हमार रुपया चुरा दिना मोटकी। आई रे मोरी मैया, जागी गए बेटवा हमार। अरे नहीं, नहीं, हमके नींद मा हे बड़बड़ा के आदत ही बा। हाँ, त बहिनी, दीदी, बाबू, भैया लोग, हम अपने बेटा कमाई उठावे जाई थी, त केउ कहो ना केहू से, केउ कहो ना, हम बताई दी थी। हाँ। अरे मोरी मैया, ये बुढ़िया हमरे कैसे जानी गा दादा कि झिनकुआ के पप्पा अब की अपन तनखैया हमका देबे रहे। आई टूढ़ा का करती, हमरे झिनकुआ के सारा पैसवा चोरावती। ये हमार बड़की जीजी, अब देखे गुण नाई बा, देखो तो जीजी, होया का पैसा ना पाइबो। हमार बड़की जीजी, जा, जा, एक झपट्टा लगा, अब बूढ़ा के हाथ से रुपया छीन लियो। अरे नाई देखी, नाई, हम ऐसा नाई कर सकता ना, बूढ़ा के हाथ से रुपया नाई छीन सकता ना। एक दाई हम बूढ़ा से जबरदस्ती 10 रुपया ले ले हन। कुल्फी ठंडा मलाई खा खाती। तंजिल के पप्पा हमरे ये मार मारे रहे, ये मार मारे रहे। कैसन क्या था? कितु का नाई मारत है। ऐसे धोबी कपड़ा कहिया छांटत है, गपर, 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 गपर। तो ये हमार बड़की जीजी ऐसा खड़ी है का देखा तमाशा, तमाशा देखा तू अपने बर्बादी का। अरे बहिनी, हमरे बेटवा के पसीना का कमाई, मेहनत का कमाई, ये जरा कहत है, देखा करी, देखा करी, देखा करी। बाकी तनाई, एका उठा के कल्ले मा ले लुकुआ, आ ले जाई संदुकिया मा अपने धई दी, नहीं तो केहू आई तो देख लेई। हे बूढ़ा हे, इतनी करम नाई किहे है। अरे हमार बच्चा मोटकी पतोहिया, हमें का किया ना? मने जन हमें हमेशा से करत आन तन करी त अपने बेटा का सोच से जगाई थी। अगर आवे आना कि चल बच्चा खा ले पी ले, तो हम ठीक नाई करी थी। आ? हम अपन कर्तव्य नाई भुलानन। ई महतारी कर्तव्य हुआ कि अपने बेटा खवावे पहरावे। हाँ, त इहे बेटवा कर्तव्य हुआ था कि अपने मेहरारू के यहाँ कमाई अपन दिए। तो कहे रुपवा धइले, कहे धइले बूढ़ा हमरे मर्दा के सारा कमाई तनखैया। लाओ हम्मे दियो, हम्मे दियो, वापस करो। अरे नाई, नाई, मोटका दुल्हन, अब के बेटा हमार भी तनख्वाह नाई पाएन, ना हम रखेन, ना हम देखेन, जानत हो? हाँ, त अब पाए होई त जरूर कुछ न कुछ दे दे होई त, तभी हम लागत हमार बेटवा तनख्वाह नाई पाइस।